लइके जात बाटी अपने बप्पा के घरे, लइके जात बाटी, यानी के बप्पा अब्बै नीक के खातिरदारी करिहैं। कहित बाटै हे सोनरा, कहित बाटै, अगर अब की बेइज्जती किहिन तोहरे घर वाले, अब की बेइज्जती किहिन त जानी जायब, हम भाग वागी जाब, वहीं रुकब नाई अक्कौ घरी। अब भला भाई तू चुपाई मारी के चलते नाई बाटे, जैसे ही लागत है खरीद लिया बाटे, हमें खरीद, बियाह शादी नाई भए है, नैहरे जब घुमावे के होत बाटे, त इहे मियर तू बवाल करबा, इहे मियर। नानी घरे जाबे, नानी घरे जाबे, हलवा पूरी खाबे, नानी घरे जाबे। हमहू जाबे नानी घरे, हमहू जाबे नानी घरे, नानी घरे जाबे, हलवा पूरी खाबे, नानी घरे। चला, चला, सब जने के नानी घरे तोहरे छोड़ि आइत बाटे। आ याद रखे, याद, अब की होली से पहिले तोहरे लोगन के आवे नाई देब घरे। होली भर यहीं रहव नानी किहाँ, यहीं नानी नाना किहाँ रहव, फिर आयो घरे। आ तू सोनरा, कान खोल के सुन ले हमार बात। अब जात तो बाटियो अपने घरे, याद रखे, याद, फोन कॉल कुछ हम्मै किहो भर ना। हाँ, जायो वहीं रहो गोड़ फैलाए के, जब तक जियरा ना भरी, तब तक घरे आवे के नाम ना लिहो। ए पापा, मम्मी काहे डांटत है? मम्मी हमार बड़ी सुंदर है, बड़ी नीक है, बड़ी प्यारी है। देखा, मम्मी कितना सुंदर हमारा बाटे ने। तोहरे लोग ना गेद गेदा, चला वहीं अपने नानी किहाँ रह्यो, आ सुख शांति से 2 महीना हम अपने घरे रह जाए दियो। हाँ, 2-3 महीना। अब होली से पहिले घरे देखाए ना पड़े बच्चा लोग, और जाओ वहीं खुश रहो, अपने नानी किहाँ ही रहो। हाँ बाबू लोग, भैया लोग, सबका बियाह होत बाटे त मोटरसाइकिल मिलत है। हमरे बियाहे में यह देखा साइकिल मिला बाटे, साइकिल, और वह पिछवा बैठक सीटिया नाई है। कुछ नाई दिहिन, कुल चीजिया में दुई अखियाही किहिन, कुल चीजिया में हमरे ससुररिया वाले। अरे ससुररिया वाले त हमन के पहिले से देखे जरत रहिन, पता नाई कैसे राम जाने साइकिलिया वो दई दिहिन, नाई साइकिलिया में ना दियतिन वो निकैलू आगे। चला, चला, सनुआ का पापा का बाती बतंगड़ बनाया बाटे हो। अरे हमरे घर वाले साइकिलिया दिहिन, तोहरे घर वाले काव दिहिन? कुछ दिहे हुए त बतावो। बोलब ना, हे सुनरऊ, तू कुछ बोलब ना, तोहरा ही वजह से। दूजा मांगती हूँ माई दादा से अपने कि हमरे मनसेधू के मोटरसाइकिल दई दियव, त तहार माई दादा दियतिन नाई, नैहरे चाहबू रोज पहुँची रही। आ यह साइकिल से ढुराए ढुराए लइके आइत बाटे, हमसे पूछब, हमसे केतना जांगर खर्चा हुअत बाटे। का सनुआ का पापा फालतू में मगजमारी पालत बाटे? चला हमन के छोड़ि आवा, ओके बाद चला जायब। अब की कहित बाटे राम दे तुहसे नाई कहब कि चला नैहरे छोड़ि आवा। भाड़ा किराया लइले बा, कइले बहिन टेम्पू, पहुँच जाब अपने नैहरे। कहित बाटे जतना तू ताना हमें मार डारत बाटे ना, वतना केहू और के जो मारो, त तुहे मिली जा चाटे भरे के। हम कुछ बोले नाई चाहित बाटे, हमरे दरिया कौनो दूसरे घर का मेहरारू होती, दूसरे घर का बिटिया होती ना, त जानी जाते जानी रोज चाटे भरे के पौते अपने करतूत पे। हम कुछ बोले नाई चाहित बाटे कि हमार मर्द हुआ कुछ हुआ तो मनसेधू हुआ हमार, लेकिन तू ऊपर से मूड़े चढ़त चला जाता है। का पापा मम्मी करवावत है, जानत नाई बाटे। अब घर पहुँचबा त नाना नानी तुहे बहुत बखनिहैं, बहुत। चुपाई जा पिल्लू, चुपाई जाओ। तोहरे लोगन के खरती हमें रोज रोज ससुरारी के चक्कर काटे के पड़त बाटे। अब कहित बाटे हम किरिया खाइत है, आज के बाद हम तोहरे लोगन के टांग का लइके आइब नाई ससुरारी। जेकर जियरा कही उ अइहैं, आ छोड़े जइहैं, लइके चला जइहैं। अरे अब त चुपाई जाओ, पहुँचे वाले बाटे हमें माई दादा के घरा। चुपाई जा, चुपाई, आ खुश होई के जलेव, नहीं त इहे कहिहैं माई दादा कि ससुररिया आवे के इनके लोगन का फांसी परत बाटे। हाँ, हाँ, चलित त बाटे। अबे तोहार जन भाई भौजाई बाटिन, अब वनहु लोग मुँह फुलाई लिहैं देखि के हम्मै। पता नाई तुहैं का मिलत बाटे दादा नैहरवा, तू रोज रोज पहुँची रहत हिउ। लिया बड़की जीजी, लिया, आई गई नानी। अरे बहिनी, सुन रस्ता हम कचाई गए बाटन। अरे ये नंद नाई होत रही, नंद के नामे दुम होत रही, दुम कुकुरे का। एक दर पे टिकत नाई हई। देखत हयू, चारों दिन नाई रही है ससुररिया में, फिर दौड़ी दौड़ी नैहरवा चली आई है। परेशान होई गए बाटन, राम जाने, यानी कई लोगन से कब छुट्टी मिली, कब छुटकारा मिली। अरे जीजी, तू परेशान ना हुआ। अब की यानी कई लोगन के ऐसन बदनामी करा जावा जाई, ऐसन बदनामी करा जावा जाई कि दौड़ के भाग के जइहैं वहीं ससुरा। हमार माई दादा, हमार भाई भौजाई बड़ा नीक बाटिन, बस तुहे पहिचाने में गलती होई जात बाटे। जो अपने अंदरवा के मना से, दिला से देखा हमरे माई दादा के ना, तो हमरे माई दादा से अच्छा तुहे और केहू लागी नाई। हाँ, तबे माई दादा हमेशा दुत्कारत रहत हिन, "चली जा बहिनी, चली जा ससुररिया, चली जाओ।" अरे त ससुररिया हमार घर हुए, आ नैहरवा त हुआ बे करे। नैहरवा आइब त माई दादा नाई कहिहैं कि जाओ ससुररिया, बड़े आए बाटे बाती के बतंगड़ बनावे। हाँ, आवा, आवा, अब की तोहरे लोगन का बहुत नीक का खातिरदारी करब कि दोबारा ससुरा से नैहरे आवे के नाव ना लियाओ। हाँ बहिनी लोग, भैया लोग, यानी का लोग आवे रहे कउनो बात नाई बाटे, लेकिन यानी का लोग झगड़ा लगावत है सास पतोहा के बीचे में। ई कहूँ का बात है भाई दादा, कउनो बात है भाई? ऐ जन नंदोई बाटी ना आवत है, साइकिल थाम है, एन्हा साइकिल मिला, पेटी मिला, बेड मिला, इतना इतना सामान मिला, लेकिन खुश नाई है, एन्हा लागत बाटे कि हमार बुढ़वा अब से मोटरसाइकिल दी। अरे तो दीदी, यानी के सपना सपने में रही जाई, ऐसा कैसे बुढ़वा मोटरसाइकिल दी, अपने मन के बाटे का बुढ़वा? बहिनी लोग, भैया लोग, आगे इनके लोगन के संगरी का भय, वीडियो का लाइक कई के, चैनल का सब्सक्राइब कई के जरूर दिया खेव, आ कमेंट कई दिया एक ठू। आगे वीडियो में पता चली।